नमस्कार, जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमार देखे वाले अवधी समाचार भैया, जौन दर्शक देवी देवता तुल्य हैं, जल्दी जल्दी कमेंट बॉक्स में आई जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आपके सबसे चर्चित अवधी समाचार आई गया है। आज के अवधी समाचार में सुल्तानपुर और आसपास के कई अहम खबर पर नजर डालब। जिला विकास समन्वय समिति के जौन कल बैठक भरी, ओकरे बारे में बताउब। राम मंदिर चढ़ावा मुद्दा और विकास योजन पर गर्मा गर्म चर्चा भय बाटे। अखंड नगर सड़क हादसा में युवक के साथे जौन मामला भा है, मुकदमा दर्ज भा है। कुड़वार में जर्नलिस्ट काउंसिल ऑफ इंडिया के नई ब्लॉक कार्यकारिणी गठन भवा। पल्स पोलियो अभियान के शुभारंभ होइ गया है। चिकित्सा क्षेत्र में रोबोटिक सर्जरी पे विशेषज्ञ का बड़ा बयान आए बाटे। मोतीगंज पुलिस का एक आरोपी का, वांछित व्यक्ति का पकड़े हैं, गिरफ्तार किहे हैं। तो अब भैया सुने, आज के प्रमुख अवधी समाचार लेके आई गया ही। देश दुनिया के बताउब, लखनऊ के टॉप खबर बताउब, पूरे अयोध्या मंडल के टॉप खबर बताउब। तो फटाफट कमेंट बॉक्स में आई जाएं और आपन बात लिखें। तो पहले संक्षेप में प्रमुख खबर, फिर एकरे बाद विस्तार से करबे। दिशा समिति के बैठक में विकास योजना संग राम मंदिर चढ़ावा मुद्दा छाया रहा। सांसदन बिजली, जल जीवन मिशन और जांच के मांग उठाए हैं। कल बैठक भय रही सुल्तानपुर जनपद में। अखंड नगर के बेलवाई शाहगंज मार्ग पर सड़क हादसा में सनी राजभर के जौन मामला भरा, उनके पिता के तहरीर पर मुकदमा दर्ज होइ बा। कुड़वार में जर्नलिस्ट काउंसिल ऑफ इंडिया के ब्लॉक इकाई गठित भय, धर्मेंद्र कुमार तिवारी ब्लॉक अध्यक्ष मनोनीत भय। सुल्तानपुर मेडिकल कॉलेज से सीडीओ पल्स पोलियो अभियान के शुभारंभ किहे हैं। 5 साल तक के बच्चन का पोलियो को खुराक पियावे का अपील भय बा। पद्मश्री डॉक्टर आर के धीमान कहें कि रोबोटिक सर्जरी चिकित्सा क्षेत्र में नई दिशा दे और भविष्य में स्वास्थ्य सेवा और मजबूत हो जाए। छठवीं खबर, मोतीगरपुर पुलिस एक अभियुक्त का, वांछित अभियुक्त का पकड़े हैं, पंकज कुमार का गिरफ्तार करके न्यायालय भेज देहे हैं। पुलिस अपराध नियंत्रण अभियान लगातार चलावत है और फरार आरोपियन की गिरफ्तारी खातिर दबिश लगातार जारी है। हम अपने खबर का विस्तार करते हैं। सुल्तानपुर जनपद के दिशा समिति की बैठक में विकास के साथ साथ राजनीति गरमाई गई रही है। कलेक्ट्रेट सभागार में जौन भय दिशा समिति के बैठक में विकास योजन का समीक्षा भय। अमेठी सांसद के एल शर्मा राम मंदिर चढ़ावा प्रकरण के निष्पक्ष जांच के मांग कहे हैं। सांसद राम भुआल निषाद बिजली व्यवस्था और जल जीवन मिशन पर सवाल उठाए हैं। भाजपा एमएलसी देवेंद्र प्रताप सिंह कहें कि कानून से ऊपर केउ न होए, दोषियन पर कार्रवाई जरूर होए। बैठक में भाजपा के चार विधायकन के गैरहाजिरी जौन बनी रही, उ चर्चा का पूरा विषय बनी रही है। तो भैया, बड़ी खबर आई जाए अखंड नगर में। अखंड नगर बेलवाई शाहगंज मार्ग पर सड़क दुर्घटना में सनी राजभर के मामला में उनके पिता उदय राजभर के तहरीर पर पुलिस मुकदमा दर्ज करके जांच शुरू कर देहे बा। पुलिस कहत है कि विधिक कार्रवाई जारी रहे। कुड़वार में जेसीआई के नई टीम गठित होई के बा। जेसीआई के मतलब जर्नलिस्ट काउंसिल ऑफ इंडिया के कुड़वार ब्लॉक इकाई के गठन भा है। धर्मेंद्र कुमार तिवारी ब्लॉक अध्यक्ष बनावा गए। कार्यक्रम में बीडीओ, प्रभारी निरीक्षक और संगठन के जिला पदाधिकारी मौजूद रहे। नवगठित टीम का सम्मानित भी कीन गया। एक बाद पल्स पोलियो अभियान में आई जाए भैया। मेडिकल कॉलेज महिला चिकित्सालय से मुख्य विकास अधिकारी पल्स पोलियो अभियान के शुभारंभ किहे हैं। स्वास्थ्य विभाग के अधिकारियन और WHO के प्रतिनिधियन के बीच मौजूदगी में अभिभावकन से अपील कीन गए कि 5 साल तक के बच्चन का हक जौन बाटे, हर बच्चन का पोलियो खुराक जरूर पियावा जाए। एक बाद रोबोटिक सर्जरी पे जौन विशेषज्ञ का बड़ा बयान आए बा, तो का बात यह है, वो बताई दी। स्ववित्त पोषित चिकित्सा महाविद्यालय सुल्तानपुर में हाइपरटेंशन विषय पर सेमिनार आयोजित भा है। पद्मश्री और एसजीपीजीआई निदेशक डॉक्टर आर के धीमान कहें कि रोबोटिक सर्जरी आधुनिक चिकित्सा का नई तकनीक है, जौन स्वास्थ्य सेवा और बेहतर बनावे में मदद करे। विशेषज्ञ उच्च रक्तचाप के समय पर जांच और इलाज के जोर देहे हैं। मोतीगंज पुलिस की कार्रवाई। मोतीगंज पुलिस जौन बाटे एक अभियुक्त को पकड़े बा, वांछित अभियुक्त का, पंकज कुमार का गिरफ्तार करके न्यायालय भेज दे बा। पुलिस के मुताबिक मामला दर्ज करके विवेचना जारी रहा और अन्य आरोपियन के तलाश जारी है। तो ई तो रही आज सुल्तानपुर जनपद के प्रमुख खबर। आप सब लोग से अपील है कि अफवाहन से दूर रहें, सही जानकारी भरोसा करें और समाज में शांति और सौहार्द बनाए के रखें। हम चलते ही के बाद सीधे सीधे लखनऊ, सीधे सीधे अयोध्या के टॉप खबर, अयोध्या मंडल के टॉप खबर और अयोध्या के टॉप खबर। तो भैया, आप सब देखत हैं अवधी समाचार। आज अयोध्या मंडल के पांचों जनपद के, अयोध्या, अम्बेडकर नगर, अमेठी, जौनपुर और प्रतापगढ़ से कई बड़ी खबर, चर्चित खबर सामने आए बा। राम मंदिर चढ़ावा प्रकरण में पुलिस की बड़ी कार्रवाई। अम्बेडकर नगर में दर्दनाक जौन मामला भा है उ, जौनपुर में भीषण आग, प्रतापगढ़ में समाधान दिवस और अमेठी में स्कूल चलो अभियान के साथ किसान खातिर खास प्रशिक्षण कार्यक्रम चर्चा में बना रहा। तो हमें सबसे पहले संक्षिप्त सुने, जौन सुर्खियाँ है और फिर के बाद विस्तार से। तो अयोध्या राम मंदिर, अयोध्या शुरुआत करते हैं। अयोध्या राम मंदिर चढ़ावा प्रकरण में एसआईटी और पुलिस के छापेमारी तेज होइ गई बा। कई ठिकान पर कार्रवाई, जांच प्रक्रिया और सख्त होइ गई। अम्बेडकर नगर में सड़क हादसा में एक परिवार के तीन लोगन के साथे मामला जौन भा है। समाधान दिवस में भूमि विवाद के लेके मारपीट का मामला चर्चा में आए बा। जौनपुर में गद्दा रजाई के शोरूम में भीषण आग लाग गए, लाखन के नुकसान आवत बा। ऑनलाइन शिक्षक उपस्थिति व्यवस्था पे विरोध तेज होइ गए बा। प्रतापगढ़ में थाना समाधान दिवस में डीएम एसपी खुद जनता की शिकायत सुने। चंडिका माता धाम के व्यवस्था पर श्रद्धालु नाराज देखे। अमेठी की खबर है, स्कूल चलो अभियान के तहत अब विद्यालय की जांच, गैर हाजिर शिक्षकन पर कार्रवाई। किसान पाठशाला में धान के उन्नत खेती के ट्रेनिंग दीन गए। अब मौसम पे आई जाबे। मौसम विभाग जौन बा भारी बरसात और तेज हवा के अलर्ट जारी कर रहे बा। उमस से राहत मिले के संभावना बहुत तेज होई बा। खबर विस्तार करते ही, अयोध्या शुरुआत करते ही, राम मंदिर चढ़ावा प्रकरण में एसआईटी और पुलिस लगातार कार्रवाई करत बा। मुख्य आरोपियन के ठिकानन पर छापेमारी होत बा। जांच के दौरान कुछ लोगन से पूछताछ भय। इधर मंदिर ट्रस्ट चढ़ावा गिनती की व्यवस्था में बदलाव कीन जात बा। वीडियोग्राफी और कड़ी निगरानी लागू करे के फैसला कीन जात बा। राजनीतिक बयानबाजी भी तेज होई के बा, जबकि जांच एजेंसियन कहनावा है कि जांच निष्पक्ष ढंग से आगे बढ़त बा। अब अम्बेडकर नगर जनपद में आई जाए, जलालपुर अकबरपुर मार्ग पर जौन सड़क मामला भा है, पति पत्नी रहे हैं, एक मासूम बच्चा रहा है, तो बड़ी चीज होई गए, एकरी वजह से भाई चर्चा बन गए। और समाधान दिवस के दौरान भूमि विवाद के लेके विवाद बढ़ा और मारपीट का मामला सामने आए, जेकरे बाद पुलिस मुकदमा दर्ज करके कार्रवाई शुरू कर दे बा। जौनपुर को जौन आए बा, जोहियापुर क्षेत्र में गद्दा रजाई के बड़े शोरूम में भीषण आग लग गए। दमकल विभाग कई घंटा मेहनत के बाद आग पर काबू पाइस है। शुरुआती जानकारी में शॉर्ट सर्किट आग के कारण माना जात बा। वहीं यहरी ऑनलाइन फेस रिकग्निशन उपस्थिति व्यवस्था खिलाफ शिक्षक संगठन विरोध प्रदर्शन किहे हैं और बेहतर इंटरनेट सुविधा की मांग किहे हैं। एकरी बाद भैया प्रतापगढ़ जनपद आई जाए। थाना समाधान दिवस में जिलाधिकारी और पुलिस अधीक्षक संयुक्त रूप से जनसुनवाई किहे। जमीन विवाद के जल्द निस्तारण करे के निर्देश देहे और चंडिका माता धाम पर पानी, बैरिकेडिंग और अन्य व्यवस्था के लइके श्रद्धालु और स्थानीय लोगन में नाराजगी देखी जात बा। अब आई जाए अमेठी से खबर है। स्कूल चलो अभियान के तहत शिक्षा विभाग कई विद्यालयन के औचक निरीक्षण किहिस है। अनुपस्थित मिले शिक्षकन पर कार्रवाई के निर्देश दीन गया है। एकरी बाद कृषि विभाग केंद्र किसान पाठशाला आयोजित किहिस है। किसानन का कम पानी व धान का खेती और नर्सरी प्रबंधन की जानकारी दिहिस है। मौसम का अपडेट एक बार दे दी भैया। मौसम विभाग के अनुसार मानसून तेजी से आगे बढ़त बा। अगले कुछ घंटन में अयोध्या मंडल समेत पूर्वी उत्तर प्रदेश में तेज हवा संग भारी बरसात होए के संभावना है। किसान और आम जनता का मौसम विभाग सलाह माने के अपील कीन गया है। तो ई भैया देखत रहे अभी आप अयोध्या मंडल के जितनी टॉप खबर रही ओका। अफवाह से बचें, बार बार ही कहा जात बा खबर के माध्यम से, सही खबर देखा, अफवाह से बचा और सुरक्षित रहा। एकरी बाद अब आई जा भैया लखनऊ को टॉप खबर और देश के टॉप खबर हम लेके आए ही। तो देखत हैं अवधी समाचार, आज के देश प्रदेश बुलेटिन में राजधानी लखनऊ से लई के पूरा देश तक प्रमुख और चर्चित खबर पर नजर डालत बा। लखनऊ में चिनहट के कोल्ड स्टोर में भीषण आग लग गए। निजी स्कूलन में कार्यवाही की तैयारी, पुलिस विभाग में बड़ा फैसला और भारी बरसात के अलर्ट चर्चा में बड़ा बा। देश भर में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का अंतर्राष्ट्रीय सम्मान, राम मंदिर चढ़ावा प्रकरण, कानपुर हवाई अड्डा हादसा और जम्मू कश्मीर से बड़ी खबर सामने आए बा। तो हमें सबसे पहले खबर के सुर्खियन पर नजर डालब, पहले संक्षिप्त, फिर एकरे बाद विस्तार करब। तो संक्षिप्त में जानकारी लेके आए ही, लखनऊ के चिनहट स्थित कोल्ड स्टोर में भीषण आग लगी। दमकल टीम घंटन के मशक्कत के बाद आग पर काबू पाइस है। नंबर दूसरा है, अनुशासनहीनता के आरोप में यूपी पुलिस के सिपाही सुनील शुक्ला का विभाग से बर्खास्त कर दीन गया। राजधानी के आठ निजी स्कूलन पर फीस और किताब टेस्ट मामला पर कार्यवाही की तैयारी जोर शोर से होई के बा। काकोरी में युवती संग जौन मामला भा है, प्रयास के दुष्कर्म दर्ज कीन के बा। पुलिस जांच में जुट गया है। विकास नगर में बिजली के खंभा में आग लगे से अफरा तफरी मच गई। विद्युत विभाग कुछ देर बाद देर तक प्रभावित रहा है। छठवीं है, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का सेशल्स का सर्वोच्च नागरिक सम्मान मिला बा। और सतवीं, कानपुर हवाई अड्डा पर दुर्घटना में ट्रेनी पायलट के मौत होई के बाद जांच शुरू होई के बा, काहे के भा है। आठवीं खबर, अयोध्या राम मंदिर चढ़ावा प्रकरण में जांच और छापेमारी तेज होई के बा। नौवीं खबर में जम्मू कश्मीर के रियासी में सुरक्षा बलन का वाहन दुर्घटनाग्रस्त भा है, कई जवान घायल भा हैं। 10वीं खबर, मौसम विभाग उत्तर प्रदेश के कई राज्यन में भारी बरसात और तेज हवा का अलर्ट जारी किहे बा। अब खबर विस्तार से करते ही भैया, खबर शुरुआत होत बा लखनऊ से। चिनहट औद्योगिक क्षेत्र के कोल्ड स्टोर मा भीषण आग लग गए। दमकल के कई गाड़ियन घंटन मशक्कत के बाद आग पर काबू पाई। आग लगे कारण जाने खातिर जांच चलत बा कि कौने कारण से ये आग लगे। इधर पुलिस विभाग मा अनुशासनहीनता के आरोप मा सिपाही सुनील शुक्ला, जौन चर्चित रहे, खूब ज्यादा वीडियो वायरल करत रहे, सेवा से बर्खास्त कर दीन गया है। जिला प्रशासन राजधानी मा आठ निजी स्कूलन पे फीस और ड्रेस किताब संबंधी शिकायतन जांच करे के कार्रवाई तैयारी मा जुट गया है। काकोरी क्षेत्र मा एक युवती के साथ जौन मामला भा है, ओमे दर्ज होई के बा मामला हो, जबकि विकास नगर मा बिजली के खंभा मा आग लगे से कुछ देर बिजली आपूर्ति बाधित रही है। बक्सी के तालाब क्षेत्र मा सड़क हादसा मा दो युवक घायल भए। राजधानी में कई वरिष्ठ आईपीएस अधिकारियन का तबादला कीन गया है। तो जौन देश के प्रमुख खबर है, हम देश का प्रमुख खबर आप सबका बतावत ही कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का सेशल्स के सर्वोच्च सम्मान से सम्मानित कीन गया है। कानपुर हवाई अड्डा पर एक दुखद हादसा मा ट्रेनी पायलट के साथे हादसा भा है, जेके जांच शुरू हो गया है। अयोध्या में राम मंदिर चढ़ावा प्रकरण के जांच लगातार आगे बढ़त है और आरोपियन के ठिकानन पर कार्रवाई जारी है। जम्मू कश्मीर के रियासी जिला मा सुरक्षा बलन के वाहन दुर्घटनाग्रस्त हो गया है, जेमे कई जवान घायल हो गए हैं। दिल्ली में सरकारी अस्पताल से जुड़ा कथित दवा आपूर्ति मामला मा जांच एजेंसी कार्रवाई करत दुई लोगन के गिरफ्तार किहे हैं। और मौसम का अपडेट दे दी। मौसम विभाग के अनुसार अगले 24 घंटा मा तेज हवा संग भारी बरसात होए के संभावना जारी हो गया है। लोगन से मौसम विभाग का सलाह है कि और सतर्क रहा और अपील का ध्यान करा जौन बतावा गा है। तो ई रही भैया आज के प्रमुख देश प्रदेश की खबर। और बार बार ही कहा जाए, समाचार पर नजर बनाए रहा, अफवाह से दूर रखा और सुरक्षित रहा। फिर एक बार बता दिए, अभी तक आप सुल्तानपुर जनपद के जितनी टॉप खबर रही, ओकर सब आप देखत रहे हैं। एकरी बाद जितनी टॉप खबर रही है, अयोध्या के टॉप खबर आपके सामने रखी गई रही, अयोध्या के पूरे अयोध्या का मामला का रहा है, और साथ में एकरी बाद अयोध्या से जितना मंडल आवत है अयोध्या में, ओके सब खबर आपके सामने आए रही है। एकरी बाद भैया जो लखनऊ को टॉप खबर रही है, वो सामने आए, देश के टॉप खबर आए। हम यह सब जानकारी देत रहे अपने अवधी समाचार मा। एक बार फिर बताई दी भैया कि जौन ई जानकारी बा, ये अवधी समाचार के माध्यम से आपके तक पहुंचत बा। यह टाइम पर प्लेटफॉर्म केडी अवधी तक के प्लेटफॉर्म पर यह टाइम पर हम लाइव ही और 10 सेकंड में केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर लाइव होत होबे। हम आपके बतावे वाले होस्ट, हम एक बार फिर अपने दर्शकन, अपने जौन हमारे देवी देवता के तुल्य माँ हैं, उनसे एक रिक्वेस्ट है, एक कहब कि भैया 8:30 बजे हमारा चर्चित कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर के माध्यम से बहुत बेहतरीन कार्यक्रम शुरुआत होए वाला बा, बहुत जबरदस्त मुद्दा है, तो ओह पे सब पे आप सब समय से जुड़ें और वह चर्चा में शामिल हों। साथे आपको जौन कहना होए, आपको जौन मांग होए, आपको जौन राय होए, वह पूरे मामला पे आप सब आपन बात रखें। बहुत जबरदस्त चर्चा है, तो पे सब पे आप सब जुड़ें, आपन बात रखें। एकरी बाद महाराष्ट्र में जौन नीट पेपर लीक का मामला रहा है, ओके अपडेट लेके आवत ही बहुत जल्द 8:30 बजे। साथ में राम मंदिर चढ़ावा प्रकरण में जौन मेन मेन आज काव भा बाटे, एका लेके अबे डिबेट शो में बहुत जबरदस्त कार्यक्रम होए वाला बा, ओहमे आऊ आप सबके पास। एकरी बाद भैया जौन सबसे ज्यादा चर्चित भरत भूषण तिवारी एनकाउंटर के मामला में जौन आज के प्रमुख अपडेट आए बा, पोस्टमार्टम रिपोर्ट में जौन नवा विवाद ही सामने खड़ा होई के बा, केहू कहिस 3, केहू कहिस 5, क्लियर 5 भबक 5, तो यहू क एक बेहतरीन अपडेट करे के ताई हम सामने आवत ही। और एकरी बाद सबसे चर्चित जौन चलत बा केतन अग्रवाल, सिया गोयल वाले मामला में प्रमुख अपडेट का आवा है, सिया और चेतन का नया वीडियो सामने आए बा, उनके महतारी बाप काव कहत हैं, मतलब सिया के, एका सब लइके अपडेट आवत ही। और एकरी बाद और ऊपे जौन चर्चित मामला एक ठी और है, केंद्रीय कृषि एवं विभाग कल्याण राज्य मंत्री भागीरथ चौधरी से जुड़ा जौन लगभग करोड़न के सब्सिडी वाला मामला बा, वहू पे एक बेहतरीन चर्चा होए वाली बा। तो आप सब जरूर यह कार्यक्रम में जुड़ें। पूछता है सुल्तानपुर में जौन 8:30 बजे शुरुआत होए वाली बा। तो ई सब मुद्दा लेके साथ में आज जौन परीक्षा लीकेज भय बाटे, कल परसों से महाराष्ट्र वाला मामला चलत बा जौन, ओका सब लेके एक डिबेट शो आयोजित भा है, जौन में आप सब आपन राय रखें और जुड़ें, बात रखें। ये अवधी समाचार आपके आटे और ज्यादा से ज्यादा का शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। बेहतरीन शो। तो आप सबसे यह रिक्वेस्ट है, यह हम अपने दर्शकन से कहब, अपने देवी देवता के तुल्य से जौन है सब, कि भैया जल्दी जल्दी ज्यादा से ज्यादा शेयर करें हमारा अवधी समाचार। और साथ में ही कहब कि जौन 8:30 बजे हमारा चर्चित शो आहे, जौन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर चल, बहुत जबरदस्त मुद्दा के साथे आवत बा, तो वह मुद्दा जरूर शामिल होएं, आपन राय दें 8:30 बजे। अब अपने कार्यक्रम के समापन की ओर लई चलबे अवधी समाचार का, चूंकि 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर क तैयारी करे के बा, तो काफी वहू म लिखा पढ़ी के साथे बैठे के पड़त है बेहतरीन कार्यक्रम प्रस्तुत करे के ताई। तो आप सब जरूर 8:30 बजे जौन हमारा पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम है, एमे सब में जुड़ें, ज्यादा से ज्यादा अपन बात रखें, शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और हमरे अवधी समाचार का ज्यादा से ज्यादा प्यार दुलार दें। तो जौन अपडेट रही, हम सुल्तानपुर की जितनी जबरदस्त अपडेट रही हैं आज दिन भरे के, एका आपको सबको बताए। अयोध्या मंडल मा अयोध्या, अंबेडकर नगर, अमेठी, प्रतापगढ़, जौनपुर और सुल्तानपुर के टॉप खबर आप देखबे भए, एका सब लइके आपको बताए। एकरे बाद लखनऊ के जितनी चर्चित खबर आज के टॉप खबर रही हैं, ओका आप सबका पूरी जानकारी देहे। और देश की जितनी टॉप खबर रही हैं, ओका आपको सबका पूरी तरीके से जानकारी देहे। साथ में जौन अयोध्या वाला प्रकरण आहे, चलत बा, ओके अपडेट देहे, का स्थिति बनी बा, का का होत बा। और अधिक जानकारी आपको 8:30 बजे जौन पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम शुरुआत होए, ओमे ई चार से पांच जौन देश के सबसे टॉप मुद्दा चलता है, ओका कुछ न कुछ अपडेट ओमे होए। साथ में जौन मुद्दा पे चर्चा होए, ओमे सब में आप सब जरूर शामिल होए। ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। ये आपके आपन कार्यक्रम आए, आप ज्यादा से ज्यादा शेयर करें। अब चूंकि हमारी तैयारी अपने पूछता है सुल्तानपुर की ताई है, और साथ हम दर्शक से अपने बताओ, जौन देवी देवता के तुल्य में हमका देखत हैं कि ज्यादा से ज्यादा भैया के हमरे यहाँ अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा कमेंट लिखा करें, और हमें का बेहतर कीन जा सकत है, एकरे बारे में जरूर लिखा करें। ज्यादा से ज्यादा अवधी समाचार का शेयर करा करें। ये अवधी समाचार सात समुंदर पार तक, जहां हमारे अवधी वाले बैठा हैं, बोली भाषा वाले, हुआं तक पहुंचे के चाहिए। आप सबके सहयोग से होई तो वहीं तक पहुंचे। ज्यादा से ज्यादा ये सब अवधी समाचार सुना जाए, देखा जाए, तबे अवधी समाचार बढ़ पाए ना। तब अवधी तक के केवल खास करके मकसद यह रहा है कि अवधी हमरे बोली का ज्यादा से ज्यादा बढ़ावा मिले, जौन विलुप्त होत जात बा। बहुत कम लोग ये बोलता है, सब खड़ी हिंदी चली जात बा, अवधी विलुप्त होत चली जात बा। तो अवधी के ताई बहुत सारे प्लेटफॉर्म पे बहुत लोग काम करता है अवधी तक, अवधी के बोली लेके। तो हमारे अवधी समाचार लेके आई अपने अवधी बोली में, एक हमारे प्रयास है। तो हम यह कार्यक्रम का समापन करबे और फिर कल एक बेहतरीन कार्यक्रम के साथ अवधी समाचार लेके फिर आप सबके सामने हाजिर होबे। आज हम चाहब कि आप सब ज्यादा से ज्यादा 8:30 बजे हमारे जौन केडी न्यूज़ के डिजिटल और अवधी तक पे दोनों पे एक साथ लाइव शो आए, चर्चित शो आए, ओमे सब में जुड़े, आपन राय जरूर दें। अब चूंकि तैयारी करे चलते ही तो आप सबसे आज लेब विदा। हम चाहब कि 8:30 बजे आप सब जरूर जुड़े। तब तक की ताई राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।